ले। आजा, आजा। धीरे, धीरे। आजा, आजा। ले, ले, ले। आओ, आओ, आओ। ले, ले, ले। कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। वो जो लड़का के एक महीना पहले आँख का ऑपरेशन भा रहा है, हाँ, हाँ। ओका लिया के, ओका पट्टी खुले का यार। ठीक है। ऐसे बैठा हुआ, आगे, आगे आओ, बैठे करी से। अँखिया दर्द तो ना करत अब? अगवा तनी पकड़ा यार। का पकड़ी? अरे रुइया पकड़ा यार, तनी थामे रहा। नहीं पता चला ना चपका हो तो वहीं गिरिए गोली वोली तो। पकड़ा का? सामने लगा, देखा, बढ़िया दिखाता है। आँख ज्यादा ना मीजा यार। डॉक्टर साहब, सब धुंधला टाइप के दिखाता है। अरे तो यार, उल्लू के लेंस लगा है, ये तो धुंधला ना दिखाए। उल्लू का? हाँ। डॉक्टर साहब, आप हमरे उल्लू वाला लेंस काहे लगाए? अरे यार भैया, तुहिन कहा हमार 3 महीना बाद बियाह बाटे। हाँ डॉक्टर साहब, 3 महीना बियाह रह गया तो आप उल्लू वाला लेंस लगा देंगे हमरे? अरे यार भैया, रात में तो काम ज्यादा पड़े तोका। हाँ डॉक्टर साहब, दिना में? दिना में यार, हम कहते तो मेहरारू रहे नहीं, अउ घरे वाले रही हैं यार। अच्छा, ये बताओ डॉक्टर साहब, आप हमारा हथवा काहे बांध दे हैं? एका भैया, ये बिना बांधे ही, तोरे आँखी का ऑपरेशन भा है, ताकि तू व्हाट्सएप, फेसबुक, यूट्यूब में, मोबाइल में घुसा ना, उंगली ना करा मोबाइल में। चलो ठीक है। आँखी प्रभाव पड़े ढेर, समझे? ठीक है। 6 महीना बचा लग जाबे, तो शायद का होती तू दिनों में तोका दिखाए लागी। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, ले, दवा लिखे है, ठीक है, एका बाहर जाए दवा लइ ले। हाँ, आ सुना, देखे रहा, ज्यादा मसलहा चीज जिन खाया। ठीक है डॉक्टर साहब। अब खसी के दूध मिले त पिए जाया। खसी के दूध? ओ, बकरी के दूध, बकरी के। ठीक है डॉक्टर। हाँ, जा बढ़िया मौज करा। हाँ, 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 एक चश्मा यार। एका चश्मा लगाए रहा धूप में, धूप में ज्यादा निकले ना बाहर। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, नहीं सुलुक के का होती, पापड़ होइ गए लेंस। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हाँ, आंटी। तोका हम आंटी लागत ही? तू तो हमरे एकदम सड़वनी समारू लागत है। अई बताओ डॉक्टर साहब, तू हियाँ सोवे बैठा है कि इलाज करे? अरे का करी, ध्यान दिया, शादी बियाह ना चलता, मरीज आवत नाहीं न। का शादी बियाह मरीज होत हन का? अरे, ये पूरी खात आदमी बीमार होत रहत हन ना। अच्छा, छोड़ा सब डॉक्टर साहब, माई ये दांतवा बहुत पिरात आहे कहती है। मुंह खोला। तू गुटखा उटखा खात हू का तू? नाहीं डॉक्टर साहब। अरे गुटखा खाए तबे मुंह छोट के हमार चिमटी ना जात क्या है? इतना बड़ा मुंह बा, कहाँ छोट है? अरे हाँ। ओहो, दांत में सुरंग। तोरे दांत में कीड़ा लग गया है। कैसे कीड़ा लग गया डॉक्टर साहब? अब कैसे लग गया, हमका का पता, मीठा खात हबू ढेर। मिठवा खाई थे। तबे लगे है। लेकिन हमका ना जनात रहन, देखत रहे शीशा में। अरे अंदरवा सुरंग बनाए हैं, तोका ना जनाए उ। अच्छा ठीक है डॉक्टर साहब, दे फिर कौनो दवाई ववाई बंद होए। कौनो कीड़ा लंठना में बहुत होशियार है। चला मुंह खोला। ले, आओ। आओ, आओ। आओ। ले, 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 ले। आओ, आओ। आओ, आओ। धीरे, धीरे। आओ, आओ, आओ। आओ, आओ। ले, आओ, आओ, आओ। आओ। आओ, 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 आओ। ले, आओ। आओ, आओ, बाहर आओ, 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 ले, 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 आओ, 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 ले, आओ। डॉक्टर साहब, का बा? इस तरह हमार मुँह न पिराए लागे और। अरे, तब दाँते कीड़ा निकाले बिना उनका हमका लालच देक पड़े, समझू नहीं? तू दाँते कीड़ा निकाले बिना लालच दे का, रसगुल्ला देखाए के हमका लालच देता है। तू लबलबाई हइये बाटू तू। तब यही दतवा का कथी मारे हैं, वो लिया के बहाई दिए यहाँ पूरा। अरे, त मीठा देखाए अपने थोड़ी निकरी आई है कीड़ा, ओकर दवाई दा कुछ ना। जैसे दिल्ली में मेट्रो वाले नीचे मारे हैं, वो लिया ना है ना, ऐसे तो दतवा में लिया ना, किड़ौने मारे यहाँ। मुँह बावा। ले, आजा, आजा। धीरे, धीरे। आजा, आजा। ले, ले, ले। आओ, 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 ले, ले, ले। आओ, आओ, अरे, अरे। एकदम हाहिल बाटू का तू? इतनी देर से रसगुल्ला देखावत हा, का करी बतावत हा? अरे बतावत यह, वह मूड़ी निकाल ले रहे भाई, तनी को देखाइ के बाहर कर ली था। लुक भले खींच लो तू और। इतना बा फिर ला निकाल ले। का अब निकाल ले, अब तो सारे रसगुल्ला पाइ गए, मान ले सब बिल्ली में चला गए हुई हैं। का होए फिर अब? का होए, लेका पकड़ा। अच्छा डॉक्टर साहब, ई वाले ओथा से इलाजवा से केहू के निकला रहन है किरौने? तोरे कहे ना बतावत या, हम कहत है जैसे लोहा लोहा काटत है, हाँ। वैसे का कहत है, ई मीठा जान ला कीड़े निकालत बाहर, जब उन्होंने खा दी तो। इलाज जिंदगी में पहली बार लेकिन हम देखत है। अरे तो नाम का बा हमार? डॉक्टर चड्ढा लाल। चला, मुँह खोला। खोला मुँह। तो डॉक्टर साहब, तोहार तो नया नया तरीका है, डरवा द्या हमहिन का। अरे, अब जान ला असली निकला है, का होती, अब कीड़े कीड़े देख के लड़ाई टक्कर करे। निकाला मुँह। ले, आओ, आ जा, आ जा, ले, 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 आ जा, आ जा, आ जा। एक ही निकला है, इतना मोट लौंडा ये। निकल गया? अबे और हुई है। वो कब निकले फिर? वो बाद निकले। 70 रुपया सस्ता हुई में। तो इस निकले कि दवाई वाई देबे कुछ? ला। इहे आटा भूसा दे, लेकर तनी मुँह में रगड़े जाऊ ही, दाँते लाए। जहाँ वो किरौना लागा, हाँ? और का? ठीक है डॉक्टर साहब, कहत ही? हाँ। पैसवा भाई ना है ना, लिख ले, फिर अउबे दोबारा दवाई ले जाए ना, तब दे देबे इकट्ठे सब। नंबर दे दे अपन। मोबाइल चलउबे ना करी था हम। क्यों होए दे दे? अरे का करबे क्यों के, जब लेब नंबर ना तो फिर दे जाब तोका हम। जा। का भा भैया तोहका ए? भैया, तबीयत खराब है बहुत तेज। अरे, का भा है यार? बीमारी है बहुत तगड़ी। अरे, तो यार, इलाज करावा। यार भैया, डॉक्टर जवाब दे दीन है, बीमारी पूरी तरह से एकदम जीत लीन है। डॉक्टर चड्ढा जवाब दे देहन भैया। कहन एक ही अल्ट्रासाउंड करावे के भैया, पैसा कौड़ी है ना, गरीब आदमी इलाज कहाँ से कराई हम? अरे यार, एक काम करा यार। का भैया? बहुत ज्यादा तो ना है भाई, ला 500 रुपये ले, अब अल्ट्रासाउंड कराए ला भाई, इलाज करावा। चला ठीक है भैया, तो है ऐसा है भैया, कबो ना भूला। अरे ठीक है यार भैया। भगवान तोहका जल्दी ऊपर पहुँचावे। का? अरे मतलब ऊपर बड़ा आदमी के बनावे। अच्छा, तो यार भैया उठ के जा यार, इलाज कराओ, जानता है? जा भैया, हम चला जाब। हाँ। ए भाई ठेकेदार, एक ही 75 वाली देता हो। पहले पैसवा देबे। ले। हाँ ना, ले। पैसो वापस जल्दी करा, देर होता है। ओ अकेले अकेले? अरे लेत हो यार, बैठा तू। लेब ना यार, अच्छा ही बतावा, तू कमाता धमाता ना, पैसवा कहाँ से पावत? असल में जानता है? हाँ। यार, हम ही लेट गई थी, बीमारी के नाटक कैली थी। अब एक ही जे आवत जात है ना, भैया बता दी थे यार, अल्ट्रासाउंड करावे के है, डॉक्टर जवाब दे दी ना, माया के 1500 रुपये दे देते ना, अब खर्चा ऐसे चलत रहत है। अबे देख जिन्हें देख गए ना यार। खड़ा हो, खड़ा हो। ए नहीं भैया, नेक आदमी है, उ जौन पैसा देन भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। नेक आदमी है, ई का बा? ई का बा होता है, हाँ? खड़ा हो पहले। चल, चल, डॉक्टर चड्ढा के पास चल। अरे, रहे दे भैया। अरे, चल तो बताई। पैसा ले ले भैया, पैसा ले ले आप। पैसवा तो लेबे करब, लेकिन चला, तू आपन पिया हियाँ बैठ के, चल। डॉक्टर साहब। आराम से बोले, भोंक देब ये कलमिया तोरी हम। अरे कलमिया ना भोंका, पहले इनका भोंका। तोहरे नाम से बहुत पैसा कमाता है। यार, हमरे नाम से पैसा कैसे कमाता है? इन्हीं से पूछा। यहाँ बचवा। हाँ डॉक्टर। हमरे नाम से पैसा कैसे कमाता तू? डॉक्टर साहब, ऐसे चकरोट किनारे पहुँच रही थी, बीमारी के नाटक करी तो कही डॉक्टर चड्ढा जवाब दे दी ना, सब माया के मारा 1500 दे दिए थे। अरे कब से खेला तो चल रहा है ये? ये होइए अभी एक महीना डॉक्टर साहब। एक महीना? और कितना कमाना है? लगभग 50-60 हजार कमा चुके हैं। 50-60 हजार? बतावा, इतने तो हम अपने क्लिनिक में ना कमाते, ये दे ठोंक के बहाई देन भाई से भी। चल आधा दे हम कर। सब खर्चा हो गया डॉक्टर साहब। खर्चा हो गया। ये हमार नाम का है, जानता? जानता ही तब तो कमात रहे पैसवा। बतावा ले गावा थी। हम उहे सोचे था यार, हमें लगे एको यार मरीजे ना आवत, हाँ, मारत हाँ डॉक्टर चड्ढा के, एकदम चड्ढा कइ देत हाँ। अरे, तो हम दवाई थोड़ी देती डॉक्टर साहब। अरे, दवाई ना देता, तू सब वही आगन ले लेता है। हमारा 500 निकाला। इस तरह काम करे जे, नहीं तो फिर मारा जावे गिराई, हकीकत होई जे, तो इस तरह केउ देबो न करे फिर। वाह, पैसा लेहे के बाद बढ़िया ठेका से दारू ले जाए के चलती है। तो हमरे मरीज पैसे तू कैसे लेता भैया? अरे हम दीन रहे इनका अल्ट्रासाउंड करावे बिना, कहें डॉक्टर चड्ढा कहें अल्ट्रासाउंड करावा, नहीं बचबे ही न करबे। यहाँ निकल ले, आज बाद हमरे दुकानी के इर्द गिर्द और नजर जिन आया, नहीं सीधा भैंसा वाला सुई लगाई ना। हेलो। डॉक्टर साहब। हाँ। हम मोहित बोलते हैं जी। मोहित? अरे हाँ डॉक्टर साहब, एक महीना पहले आपके यहाँ दवाई लेके रहे, चक्कर और बुखार रहा। हाँ, तो? तो डॉक्टर साहब आप बताए रहे रोजाना 20 किलोमीटर पैदल चले गया। अच्छा, अच्छा। हाँ, तो डॉक्टर साहब, हम चलत चलत नेपाल पहुँच गए, कहा था यहू रह के जाई, घरे लौट गई। अरे यार, रोजाना बोले रहे भैया, हमारा कहे मतलब घरे रोज चला ना यार, तोका हम थोड़ी कह रहे रोज चलत रहा, जहाँ पहुँच जाएगा, अभी अमेरिका, इंग्लैंड पहुँच जा। तो का करी डॉक्टर साहब, हम तो यहीं पहुँच गए। अब पहुँच गया तो का करा, जैसे तुम्हारी मर्जी का वैसे करा, तू कहा कुछ समझबे कुछ। चला लौटे ताई कैसे भी। चला ठीक है, रखा। एक से एक पागल मनई पड़ा है दुनिया में। कहा रोजाना चले, घरे चले, पहुँच जात हाँ जापान, नेपाल कान यहाँ।